नहीं लगाइए ना। ना लगाओ। डगरवा मतदान बा। कटिया निशान बा। डगरवा मतदान बा। कटिया निशान बा। डगरवा मतदान बा। डगरवा मतदान बा। कटिया निशान बा। डगरवा मतदान बा। कैसा हो? कैसा, कैसा हो? नहीं गा, अब दिखाई पड़ी है। अब दिखाई पड़ी। 5 साल हो गए, पहले ना दिखाई पड़े। आवा, आज इनके आपके सेवा करी तो मोरिया तान के। नमस्कार। नमस्ते भैया, नमस्ते। भैया, हमार खटिया निशान है, थोड़ा वोट के ध्यान दिया, प्रधानी में खड़ा ही। बनवारी, तू वोट के बिल्कुल टेंशन न लेहा। ठीक है भैया। पूरा परिवार ना है, पूरा गांव साथ है। अरे, हमहू सब तोरे साथे रहब यार। हाँ, पूर्ण बहुमत से अबकी जीते का है। ठीक है। और जौन हमारी दसरपटिया है ना, उनके तो मैया की इतनी जाना? ठीक। हाँ। और बिल्कुल घबरा ना। ओके टेंशन न ले। हे लल्लन, हार निकाला, प्रधान का पहिना दी तो भरत से। ला प्रधान जी पहिनावा। प्रधान बिल्कुल, बिल्कुल चिंता न करे, बिल्कुल। इनका नारा लगाए। बस। अबकी बार जीतेगा कौन? अबकी बार जीतेगा कौन? आज वोट गिरे दिया है। हाँ। और आज फुल मस्ती होइ जाए। हाँ। जाम बना दे तो। जाम बना दे। भर्रा से जाम बनाओ। ले साकिब भाई। एक मिनट, एक मिनट। अरे गुलशन, अरे भैया बलको, हाँ, का हाल है? ओह, माशाल्लाह। ओह हो, अरे, अरे यार लल्लन। हाँ भाई। बनवारी जीत गए। बनवारी जीत गए? ठीक है, रखा। जाम पिया। बनवारी जीत गए। जाम पिया, तेरी माँ। जाम पिया। आज इतना खुराक में काम ना चली। हाँ। और बनाओ। और बनाए? हाँ, और बनाओ। और बनाओ, तेरे का। इतना खुराक में काम ना चली। और लिया, हाँ, बढ़िया से। या, या, और बना, हाँ। और खा। अरे लल्लन। हाँ भैया, बता। भोसड़ी वाला दिखाई ना पड़ा मिठाई लेके अबहिन। का करा जाए? का करा जाए हम? फरुआ रुआ है? मुतनिया, मुतनिया सटाए के मारब ना, हाँ। चनचनाए देंगे। आवे दिया, हाँ, अगर ना मिठाई ला। यार बनवारी बड़ी टीम लेके चला आया हो, बधाई हो। अरे बधाई। बहुत मेहरबानी। ला, लड्डू खा जा। बहुत बहुत मेहरबानी भैया, तोरे सब बहुत मेहनत किया, कौनो चीज से पीछे न रहा तोरे सबसे। बस यही चाहत ही हम, हमरे गांव के इज्जत घर, हाँ, हाँ। और बेइज्जत घर। ठीक, ठीक। लड़का बहुत परेशान है, झाड़ी झपाड़ी में जाता है। ठीक। ओके खातिर बेइज्जत घर और एक ठे इज्जत घर। साफ, साफ। और गांव के नाली, काहे कि गांव के नाली जौन है ना, वो हमरे गांव के हुस्न है। हाँ, हाँ, तू टेंशन न ले। अगर वो नंगी दिखान, प्रधान जी, पहले मिठाई, अगर वो नंगी मिठाई, हाँ, हाँ, पहले सब काम होई, मिठाई खाओ भैया। नाली नंगी ना रहे। नहीं, नाली नंगी ना रहे। चाहे वार्निंग समझा, चाहे भयवादी समझा। अरे घबरा ना, सब अरे हम सबका चड्ढी, सबका चड्ढी पहनाओ, जितनी नाली तोहरे गाँव में है ना। मिठाई खा जा। अरे लल्लन। हाँ भैया। मिठाई खा, पानी ला, कहाँ है बोतल, कहाँ है पानी वाला? ये पनिया ये बोतल, पनिया बोतल ले आओ। जा, हुआं से लेके आ भैया, पनिया। हमका लागत है चन्नुआ वाली मक्की मिठाइया है। हाँ, हाँ। बहुत भयानक बहुत मीठी है। अरे तो ऑर्डर दे के आज पहले से एक दे रहे हैं, ऑर्डर ना बनाओ। अरे तो अब कौन दिक्कत यह है? एक कॉलोनी 20,000 पेलवा ना, सब पेला थे। हाँ, तो ये तो हम मुंह पेल गए। चला भैया। सब में फंड कटता है। हाँ। चला फिर, हम चली थोड़ के गोड़ गाड़ ली। पनिया पी ला। हाँ, पनिया पी। पनिया पी ले और गोड़ ओड़ के फिर हमरे सब चलते ही भैया, अब दूसरा चला, अगो दे का ना भी में का। हाँ, चला, जा, चला, मुबारक हो। चला भाई। हाँ, चला, निकल जा। नारा लगाओ, जा हो। जीत गया भाई, जीत गया। छट्टन। हाँ। अरे बाबा, ही कहूँ हेलमेट बोए रहे हो? जब अपने मोटरसाइकिल ना, ना हेलमेट का, काहे के लेंगे? बोलिए। बड़ा नासमझ है। मोटरसाइकिल वाला हेलमेट ना है। फिर कौन है? अरे तैसे कहो कही, हमरे खुद शर्म, ई ना, बड़के टायरवा वाली दुई टायरा गाड़ी रतिया में चलत है। रात में कौन गाड़ी चलत है? अरे तना जन भी ओके हारन है। आ, ऊ। बहरहाल, चल, पानी वानी पिया जा, बहुत हो गया है गर्मी। काहे? अब बाबा पूछ ले, नहीं ते ना पूछे, हम पूछ ले। देखा, सारे के 5 साल पूरे होए वाला है और नाली आज तक ना बनिस। छोटन, ए छोटन। हाँ। हाँ बच्चा, चल। अरे माँ की, अरे मैया की, यही दिन। ई नलिया प्रधान बनौबे ना करे। ओका साले क हम ओके, हाँ? हाँ। कह रहा, हम कोसे कह रहे नाली नंगी ना रहे के चाही। हमार नाली पूरी नंगी रहे। पूरा नाली में चड्डी पहनो। ओका छोड़, घुटनवा गया हमार। उठा ले हमका। अरे बड़े, अरे छोटा, अरे बच्चा, अरे बच्चा, बच्चा। वाले। हाँ, देखा सारे सीधा प्रधान के घरे, सीधा। ई प्रधानी तोरी गजब रही प्रधानी, अरे घर के खाना छोड़ के खायो होटल में बिरयानी। क्या है? अरे फलाने, निकला, आज पंचायत किया हो। हाँ, भैया। अरे बहरे आवा, टूट डाइस हमारो। ये टूट डाइस? अरे टूट डाइस ही प्रधान के सब करम है। चला प्रधान के लगे। चला प्रधान के लगे। बतावा। हाँ। 4 साल होइगा, 1 साल और बचा है। कौनो फायदा वायदा घरे के प्रधानी से बा? यार कॉलोनी दी साला, पैसा लेके भाग गा 20-20 हजार रुपया। तक का नहीं बना। ये तक के ना बनवाइस। नलिए खाली ताई तो हमारी नहीं, चार कॉलोनी के हमका पता ही ना रहा, हम कह देते FIR। चला FIR करी। चला, चला, तुरंत। चला FIR करी। FIR देखा था FIR देखा, ओके पहुँच बहुत यहाँ। हाँ। ओके बहुत पकड़ यहाँ है, सीधा चला ओके घरे, ओका कूट चला। गया। टेंगारी तो, ले ले टेंगारी तो, ले ले टेंगारी। पिंटू, छोटन, लखन, इन्हें टेंगारी लेके आवा तो। मार डावा सा। देखी तो। अरे भैया, प्रधान बोलत ही बनवारी। का भा, जौन दुइ ठी रंडिया के नचिया कहे रहेन, कहा? अगर बयाना वयाना दे दे यहाँ तो ठीक है। और ये सब इंतजाम हो चुका है। बढ़िया बढ़िया रंडी आवे चाही, ना तो गांड में गोली मार देबे का, जान लिया। बेइज्जती ना हुए चाही। हाँ। निकरा, हमका तो पता ही ना रहे। ठीक है, रखा यार, ई सब इंतजाम। ए बनवारी, ए बनवारी। चला ठीक है भैया, देखी ये नहीं आए हैं। मैटर सुन लिया ना, मारब तार मोबाइलिया खोपड़िया दोनों फूट जाए। ए, औकात मरे है, हमरे दुआरे आए हैं, का समझ लिया? हाँ, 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 समझा? हाँ, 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 हाँ। अब देखा, हाँ, हाँ, सोचा। केस के, केस बात? दूर से, दूर से, दूर से, दूर से, दूर से। दूर से। जौन बात करे का दूर से। दूर से बात करो। अरे भैया बोले रहे नाली में। बड़ी लंबी लंबी हाँके रहा, अब देखा जीते के बाद में कैसे ही बदल गया। अच्छा, बोला। दू तो बोले वादा करे रहे नाली बनवाए खातिर, ओकर बोले अभी तक कहो। ओकर पैर टूट गए उनके गिर के। ए, 2-2 हजार रुपया के कोटे के देहे ही, आ तोरे सब नाली बनवाए चक्कर में, हाँ? आ दारू मुर्गा जितना बांट दे ही ना, 15 लाख रुपया हम खर्चा करे ही, वो सब कहाँ से आए? जितना तो ना कह दे, हाँ, नहीं अच्छा न होए। 2000 रुपया तहार का हमरे ठुल्लू पा। सुना पहले। सुना का पहले? होश में बात करे। हम मार दे। हाँ, होश में बात करे, जान लिया। बंदूकिया। प्रधान ही अच्छा ना होए। अच्छा, सब अच्छा होता है। बंदूक अब मार दे सारे का। ए! मार, मार, बस, बस, बस। मारेगा। मार। गोली मार। हट। गिर, गिर, गिर। मार। अरे भैया, का हो गया? मार। हमरे दुआरे आए हैं, गुंडई दिखावत है, हमार कौनो कदरे नहीं ना हो। इतनी एके लेके जाओ, वही नदी में फेंकवाओ, मनई बलवाए के। आए रहे हैं तो हमरे दुआरे गुंडई गांठ है। 2-2 हजार रुपया के एक ओटे के जाए। लखन कहाँ है? भगाएगा। लखन जाओ। हेलो दोस्तों, कैसन लाग हमार वीडियो? बनवारी चाचा, पूछो सबसे कैसन लाग हमार वीडियो? कैसन लाग भैया हमार वीडियो? वीडियो अच्छी लागे तो वीडियो को लाइक जरूर करना और ज्यादा से ज्यादा लाइक और सब्सक्राइब करें। हाँ, ज्यादा से ज्यादा लाइक और सब्सक्राइब करें। करा, कमेंट करा। और सुना बनवारी साहब, इनका बता दीन जा, वोट के बारे में बताओ, बताओ तो। भैया, अगर गांव के विकास चाहत हा सब जने, हाँ। तो पैसा पे एको जने न बिक्या। न बिक्या। एका समझ लिया। हाँ, देखा ना का हाल भय? का हाल भय? हाँ, ये प्रधानी ना है। हाँ, और ये पाप चलता है, पाप। हाँ, बोला, तो बोला, बोला। पाप चलता है और पैसा पे एको जने न बिक्या। हाँ। अपन मतदान आ, जेका चाहे ओका दिहा। हाँ। लेकिन पैसा पे न बिका। हाँ। ना तो गांव के विकास रुक जाए। अब हमका हाँ हाँ कहे देबा खाली? हाँ, तो बोला। देबा। बाय, चल। अगर वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक करना और चैनल को सब्सक्राइब करना और फिर मिली थे अगली वीडियो में, तब तक के लिए दिया इजाजत, नमस्कार।